अरे यार, दइवा गरजत है कि ससुर खर्राटा बजात है कि अभी निंद्रे नहीं पूर होतिया। आ कहि देउ कि तोहार भाई आ गए तो तुरते आ जाए, जाग जाए। यार उनर देख ले, 10-11 बज गए है, हाँ, तो खर्राटा मारे परिहा, अस लागत है दइवा गरजत है। एक तो कोहिरा छावा रहत है, आ दूसर तैं दइवा ऐसी गरजत रहत है। मोर रजाई कहे झींक लेथी, जाड़ बहुत है, कोहिरा बहुत आवा है। यार उठे, चाय वाय बनावा, हिन सोती है इतनी ब्यारा लगे। मैं बताइ देते हूँ, मोर रजाई छुआ दनको। यार बहुत चकमा देखावत है, मुलुर मुलुर जागत हिया और बढ़िया स्टाइल से कहि रही, घरक्का बजावत है, उनर थोई से चाय वाय बनाओ, चल खावा का बनाओ। मैं बता दी सो भलमनसी सही से, मैं कोहू का नहीं जगौती हूँ। हाँ, तो मुझे जगा देती हो। यार, मैं नहीं जगौते रहो न, मो सोच रही जगावे के। कलुआ का फोन आया आवा रहा है, कहा कि मैं आवत हूँ फूफा लवावे। का कहे, कलुआ आवत है? यार हाँ, कहत तो हूँ, वहीं वाला है, कल चल दीन हूँ। हाँ, तो फिर लावा द्या, पैसा वैसा द्या, तो मैं जाती हूँ, वहीं वाला है। यार, पहिले शकल देख, कौन तन का मुँह बनाए है, भुरकुन्ना जैसे थूथुन, न नीक लगे न कुछ। मुँह धो, फिर बाद में पैसा लीने तैयार वार हू, नहा वहा, मुई खावा का बना के धरे जा। अरे, आपन खावा का बना लीना। हाँ, बरियातन तो खिचड़ी होती साल भरे में। हाँ, होइन कुल्ला मुखारी होई अम्मार। फूफा, राम राम, राम राम। ए राम राम भाई, देख ले पाए बुआ का कित्ता जड़ा थी। का बुआ, तैयारी बन गे कि अबे नहीं? अरे आ दादू, तहूँ घुस जा रजाई मा। यार फूफा, इंतजाम तुम नहीं कौड़ा उड़ा का कुछ कीने, मोटरसाइकिल मा आए हैं तो मोर हाथ गल गए हैं। यार रजाई मा मुही सोवा का नुहाए हवे। यार भाई, ला फिर मैं नकरी वकरी लाऊं तो कौड़ा उड़ा बारों फिर। हाँ, हाँ, फूफा, तुम एको टेंशन ना ल्या। हाँ, तुम बस तैयारी बनावा बुआ के। अरे भाई, या बताए देत हूँ कि खिचड़िन बाद भेज जाए, टाइम नहीं हम हिया को, 2 दिन का पठाए द्यात हूँ तो कहे से। मैं बताए द्यात हूँ फूफा, हाँ, लेवावे की जिम्मेदारी मोर या है। हाँ, और मैं लवा के ना लाई हूँ बुआ का। हाँ, अबे बताए द्यात हूँ, तुम आपन आया और चले आयो, अम्मा के से आपन समझा। कलुआ, जाड़ बहुत हवे, कसत चलबे मोटरसाइकिल में? ए बुआ, त यही तना रजाई ओढ़ के बैठ जाए, आ होइगा, आ बस, सीधा दंदना के 9-2-11 तुरते हुई के तुरते आ जाई। दही जार रजाई ले जइहो, मड़ई का कही? ए यार बुआ, मैं का बताऊं, मड़ई कहे का नाव धरी, मड़ई एत्ते तो कही कि बुआ वही के बूढ़ी, त जड़ात बहुत ही तो रजाई ओढ़े है। तैं मुही बूढ़ा कहत हइया बे, हैं? तनको लजात नहीं अही? अबे मैं 25 साल के उमर के हूँ। ए बुआ, अम्मा तो बतावत रही कि बुआ तो ई सब बुढ़ा गई हैं। चल, चल, मैं तो अम्मा को बतावत हूँ। जाव फिर देवी जी, तैयार हो जा झुआरा झंडी लेके, हम एठा जाई थे तिखरे के लगे। हाँ फूफा, आवा एठा दुआरे के लगे, बुआ का डिस्टर्ब ना करा। भैया बहनियारा देख ले, मैं अपने बुआ के लेवावे आया हूँ। हाँ, तो वीडियो नीक लागे तो लाइक, कमेंट, शेयर किना, पूरा वीडियो देख्या। राम प्यारी, आराम आराम जाए भला, ये कलुआ कैसे स्पीड बहुत बढ़ावत है, यही साधे रहे बोलू, और 2-4 दिन में लौट आए। हाँ, तुम्हें मैं कहती हूँ कि बहुत चिंता है, एठा गली में ना कहा, नहीं अबे कहा मैं उतर जाऊँ, अबे मैं घरे के सौआ हूँ। हाँ, ज्यादा तुम्हारा दिल दुखत हो तो मैं ना जाऊँ। यार, जात की ब्यारा गुस्सा ना कर। हाँ, प्रेम से जा, जब मैं पठवे देत हूँ तो प्रेम से जा, प्रेम से। हाँ, और फिर अइहो महू तो लवा लइहो, ठीक बन जाई खुश। फूफा, चलो। यार फूफा के फूफा चिल्लाए परा है, बुआ का थोड़ी ध्यान दीन है। हाँ, बैग एक हाथे में लीन है, और ई रजाई घर में नहीं छूटत रही है, मइके के उराए में एकदम से सिंचात ही लागत है, जाड़े नहीं है। यार कलुआ भाई, तहूँ टोपा लगा ले, नहीं कानन में बहुत ठंडी लागी है। बुआ के कह दे लगा ले टोपा, नहीं बेकार नुकसान हुई जाई। मैं कहत हूँ कलुआ ते बढ़ाओ, नहीं टोपा मोजा यहीं ठे पहिनावत रही, आ तहूँ दही जार मोटरसाइकिल स्टार्ट भर करत है, बस भरभराए परा है। पकड़, पकड़ बुआ, मुही के पकड़े और आगे सरक क्या। सास काय चिपकाए न ले बिल्कुल। हाँ, और तेंगे राम प्यारी, पाछे सरक के आओ, हैंडल बहुत उदकत है। पाछे झुआरा धर बुआ, पाछे साइकिल या मोटरसाइकिल या। हाँ, बिल्कुल चढ़त चली आओ थे दतत। हाँ, हाँ, बढ़ा, बढ़ा, धर दीन हम, धर दीन। भौजिया, कल वो हरे नहीं अबे आया जिज्जी का लवा के। आए अब ना पूछा, जहाँ फूफा का पा जाई त मुश्किल छूटी, यतना चिपक जात है। हाँ, सही आ बिटिया कहत है। हाँ, अबे आई नहीं है राम प्यारी। आए फिर फोन ओन लगा ल्या, देखा कहाँ पहुँचे हैं। आए भौजी, तुम तो फोन लाए रहती हो, चाहे लगा के पूछ ल्या। का होई पूछे, वो कलुआ मोटरसाइकिल चलावत होई तो औते होई, फिर काम करन द्या। हाँ, मैं कहत होई से कूरा है तो दुआर बटोर द्या। हाँ, नहीं फिर नहीं नीक लागत। जहाँ तुम्हार बड़ी बुइया अइहैं ना, बड़ी जीजी, तो दुनियन की सब अइहैं सहेली पूरे। हाँ, तो जरी बरी जात ही है कि मोई बिटिया की सहेली अउती हैं। आई गोहर मन ही जरी बरी जाती आहूँ दैया। हाँ, मुही तो काम करे से मतलब, चाहे तुम्हार सहेली आवे, चाहे सहेला आवे। देखे अम्मा, आज से यही का मुँह बने लाग ना। हाँ, अब त्योहार तक देखे केतना न मुँह बनी। एक तो काम करे करे से हमार जीव पस्त हवे सुबेरे से, और दूसर तुम्हें सही तारे में ये बुढ़ियावा बैठ रहा थी पूजा करके बनाई ऐसी, हाँ, और खा की ब्यारा आ जाती हैं तो मुही गुस्सा ना द्यावा। आई भौजी, हमहू तो कराई थे काम, हाँ, कुछ हम बैठे बैठे आ खाई थे का? आई एक दिन करा लेती हो तो तुरते फोनन से मायन से बतान लगती हो। आई अबे हम कपड़ा धोए हैं, अबे हम रोटिया बना के आए, अबे आए हैं, ये तना बतान लगती हो एक दिन मा। अजय हम तीसों दिन करी थे, तय तुम नहीं कुछ कहू से गणना करती हो कि आज तुर्रा बाली आए, रोज बिचारी बनावत ही, आज उनके तबीयत खराब ही, तो आज हम बना लीन है, ये तना बतैया। आए बिटिया, देख ले, वो बड़ी बिट्टी चली आवत ही, देख, देख, आगे। कलुआ, लवा लाए का जिज्जी का? ए बुआ, जल्दी से उतरा बैग, न पता का बुआ भल्लाई है, का नहीं भल्लाई है, इतना गरू है कि मुआ पूरा मूड़ भन्नान जात है। ला, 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 मैं लइ लूँ। अरे गोहर सहिया कलुआ कहत है, गोहर बड़ा गरू हवे, जिज्जी कहा भल्लाई है, जान सिलौटी ले आई है का? आई उतरा तो, आ बिटिया, बड़ी देर लगाए हऊ, धौ का करत रहे, का नहीं करत रहे हऊ? आई कलुआ धीरे धीरे लड़िए से चलावत रहा हवे, अब फिर जाड़ तो रहा है इत्ता मई के, भन भन हवा लागत रही है कानन मा। आवा बुआ, गले मिल ल्या। देख बुआ, अबे आज कितना भरत मिलाप हुआ थे। दहिजार, तुही जरन लाग गयो है, तही लड़ुई है, जा लड़ुई है। हाँ। आई बुआ, बहु न मिली हऊ, राम दई के जुड़ाया गई हऊ, बहुत जुड़ी हऊ तुम। चला मैं कौड़ा बारो तापा जल्दी से। आई बहिनी अपने भौजी से भेंट भेंट करत रही है कि हमरो कने देखिए। आई बहिनी बहुत दिन में मिली है, थोड़ी सी हमरो लगे आ जा। ए अम्मा, छोड़ बुआ का, फिर अब अपने सखी सहेलिन से मिला भेंटी करन दे। आई बहिनी, त कबे आई रही है, बहुत दिन में आराम दे के मिली है। जय समझ ले पाँचवा पढ़त रहन, ताय से आ मिली है। हाँ बहिनी, सही आ कहत है, बड़े दिन में मिले तो हैं, पता है अपन हाल चाल बता, तो दुल्हा का करत हवे? अब कुछ ना करत ही, मिलिट्री से रिटायरमेंट होइ गए हैं, अब घरे में रहत ही। आए चला, बाद में रिटायरमेंट के बाद कहा हुई, पहले परमानेंट हुआ भीतर घुस के। चलो जल्दी से पानी वानी पियाओ।